अई, तुमसे 500 चक्कर कहन कि कटेसर कइ ले, लेकिन तुमरे कान जुआँ नहीं रेंगत है। तो तुम नहीं कर सकत हो, खाली तरकीबें बताओ। हाँ, हमहे करी, हमहे सब करी, हमहे खेतवा जाई, गेहूं कटवाई, बाज बंधवाई, तक कटेसरो करे हमहे जाई। तुम घर मा खाली परे परे भरी लो जानवरन तना बस ही। मुंह फाट जे तुमरा, बताए दे रहन, आंधी आवे वाली है, मौसम बहुत खराब है। हाँ, तो खराब तो होइन रहा, चलो गेहूं कटवाए लो ना, बताई तुमका का हम बताई, बस अब चल दियो बस जल्दी से तुम। जल्दी चलो, लाख पूरी करकराए गई है। हाँ, चलो जल्दी। तुम्हार पाँव बढ़त नहीं है का? चली रहन उदे, उदे उधर कटेसर वाला है, चलो उससे बात करई जाए। आओ। आओ, चलो। आओ, चलो इनसे बात करी, चल के आओ जल्दी। ट्रैक्टर ले आओ, इका मचियाओ, ले चलो यार, गेहूं खांदे गए। चलो जल्दी, जल्दी, इनसे बात करो। ए, हगदू भाई। काय? अरे, यू बताओ। हाँ। हमरे गेहूं काट देव। तो काट देब, इमा का? हम तो गेहूं काटे खातिर यार नई कटेसर लइबे करे रहन। नवा लाए हो? और का, तुमका मैं दिखात नहीं, नई कटेसर है हमारी। कटेसर तो बड़ा मस्त है भैया, क्या? कई बीघा? पहले नहीं आए सकर रहे, इनसे कहा खातिर गेहूं काटे खातिर। तुमका पहले नहीं बताया कि हमरे कटेसर है। तुमका बताए खपड़ा। यू बताओ, कई बीघा है? ई 10-20 बोझ खांदे हम नहीं जीबे, कम से कम अरे, 10-20 नहीं है यार, 150 बोझ हैं। तब चल जाई। किने रहे? हाँ, अरे, 170 ही है यार, 150 से ज्यादा है, पूरे के निकल। तब ठीक है, 10-20 बोझिया खांदे हम नहीं जीते। खाली हियाँ एक बड़ी बड़ी डींगे हाँक रहो, घर मा परे हरान तना सोए रहो। तुम्हरे मक्कारी भरी है खाली। अरे, हमरे ते जाओ, रहा दो, जाओ, नहीं खाना। अरे, चाचा, तुम समझा इधर। हमरे ते टाइम है नहीं, जल्दी बताओ, कब खंदई हो? आज रात में खान दो तो तुम। अब है हम खान देबे, उधर ट्रैक्टर आ रही है, बे मचिया चल रहे हैं। हाँ, तो हम बताई चचा, हाँ। तुम हमरे खेतवा चलो सबसे हमारे पहले। नंबर लगा दो। हाँ। आजे काट दो। नंबर तो तुम्हारा लगा दे, मंजूर अंजूर सब रेडी हैं। सब रेडी है, मंजूर खेतवा में बैठे हैं। काहे कि हमरे इधर ले फोन आएगा, बहुत फोन आए रहे हैं। हाँ, अरे रुको बे, आ रहे हैं खांदे, 1 घंटा रुको बस, ट्रैक्टर मचियाए रहे हैं, आ गए, आ गए। बहुत फोन आ रहे हैं, टाइम नहीं है। मंजूर तुम सारे रेडी कर लो। यू का है? हमसे कहा तो अपन खांदे चलबे, तुम दूसरों के यहाँ बताए थे 1 घंटा बाद खंदियो के। उनका 1 घंटा बताए हैं, तले इंतजाम करे हैं, 2 घंटा हो जी हैं। हाँ। उनका खांदा में रात, तुम्हारा बे खाल दे अब चले। ऐसा ना हो भैया, हम तो के मंजूर ले बैठे रही हुए और खांदी जाई चच्चा, खांदी जाई ना। जब हम साथ ही चल रहे हैं, तुम्हार मंजूर अंजूर सब रेडी है, तुम्हारे ख्यात हम जाइबे। यार भैया, काम रेडी है, देखो। हाँ। हमरा सारा चट्टा लगवा दिया है। चट्टा लाग है तो ठीक है, समझो? हाँ। तना बोरी बोरा सब कुछ है, सब हुआ, सब कंप्लीट रेडी है। ठीक है। मजदूर सब रेडी हैं, उनसे कह रखे हैं, चाहे रात के 12 बजे काटे के पड़े। हाँ। हाँ। रात के 12 बजे वो रेडी हैं काटे वह के। ठीक है, और सुनो, हाँ। हवा नहीं चल रही इस टाइम पे, हाँ? हाँ। मौसमो खराब होए वाला है, कत्ती बारिश हो जाए, कोई पता नहीं है। भूसा उड़ाई ना। हाँ। मौसम तो खराब है। तुम्हारे खांदा पे हम जइबे तो मेरे ख्याल में 10 मिनट से ज्यादा लाग जाए, हम रुका बनाए ना सारे, तुम अपने रेडी करो। हमका टाइम कहाँ है, दूसरे को तो खांदे का है। मिनट ना लगे, चलो, तुमका ना लगे। बैठा है। चलो फिर ठीक है, सुनो। हाँ। कत्ता ले हो? हाँ, यहो बात बता दो, ले हो कत्ता। जौन सब दे हैं, वह तुम देहो। अरे ठीक है, चलो, हैं? आओ। भैया, ऐसा है। हाँ, हाँ। जौन सब ले तो वह ले, तो 10 पर एक बाल्टी ठीक है, हाँ। हैं? 10 पर? हाँ, और का? 10 पर नहीं, 8 चल रहा है, 8 रुपया बाल्टी। उधर मंगरुआ भैया अपने पड़ोस में काटे नहीं है, यहाँ 10 पे यहाँ एक बाल्टी लिही नहीं है। उधर न बनो चच्चा, 10 पर एक बाल्टी लेती हैं। तो जा उनसे खंदवा लो, जा हियाँ का बाहर उखाड़े आ रहा हो। अरे नहीं कटेसर लाइन देखो, गर्दा नहीं लागे। तुम्हार नवा है तो हम कहे तुमरे से खंदवा ली चली गई। परेशान रहने नब्बन चच्चा तो मारे का फोन लगाए हैं, क्या काट दी तुमरे। अरे चच्चा क नवा कटेसर रहा है, तब हम कहे इनका बढ़िया भूसा दी। ऐस करो, जौन से नब्बन चच्चा से खदवा लो, जा हियाँ जाना। अरे तुम ऐठत काहे हो? कटेसर नहीं लाहन, ऑटोमेटिक है, भूसा बिल्कुल यही पानी ऐसे निकलत है, तनको बड़ा नहीं हो सके। उनके हम झोथरा फेंकत कटेसर करे। हाँ, झोथरा फेंकत है। हाँ। और झोथरा फेंकत उके साथ ही साथ जौन है, 1 कुंटल में है 10-12 किलो ऐसे ही चले जात भूसा गेहूं। लेकिन नब्बन चच्चा तो बढ़िया यार कटेसर है, उनके वो तो कहत रहे कि बढ़िया है उनका अभी कटेसर। पहिनाए वहिनाए के लाए हैं, दांत वांत बतावत पहिनाए के लाए हैं, 20 जहाँ बोझ खंदी है, उनकी कटेसर बैठे ही लागत है। हाँ, यू गाँव में हमरे टक्कर है, कोई कटेसर नहीं है। पता चले हुआँ बैठ ही जाए, मंजूर सब बैठे रहे। हाँ, मौसम खराब है, करो तुम उनसे खंदाई लो, हम दूसरे करे में जा रहे हैं। सुनो, आगत है, मौसम है बहुत खराब। कटवा ले यार, इनका बड़ा कटेसर जल्दी खंद जाई। अच्छा सुनो, का? एक बात और सुनो हमरी। हाँ। चलो दे दिहा जी। 8 पहिया याक। और तुम्हारा औरो काम हम कइ देबे। ना, नाही यार, उन्हें नब्बन से चलो, हाँ, 25 यार। कटवा लिहा जाए, उन्हों पे, सुनो तो। हाँ, बताओ। तुम्हार जौन भूसा रह जी, अब है, यूं दे मौसम खराब है, भूसो तुम्हार उठा घर का राते में डार देबे अपने टराली से, और गेहूं साथे डरवा देब। रात में तुम मंजूर ढुनिहो, भूसा उठोइहो, गेहूं उठोइहो, उमा मंजूर ढुनिहो, पैसा लागी। तो अपनी तीनों टराली ले चलब, तुम्हार पूरा सब घर का डार देबे राते में। हाँ, तो हम बताई, इन्हन से लोग कटवाए, ठीक है, और भूसा उसा ढोवे के ज्यादा परी नहीं, हमका कल जाए के है स्कूल, हमार पेपर आवे वाले हैं। तुम्हारे बहुत हरामीपना सवार है। हरामीपना कब कही तो रहे हैं भूसा? देव, आठ बाल्टी दे दो, हमका का करे की? अरे ठीक है, तुम चच्चा आठ बाल्टी पे है, एक बाल्टी जाबे, तुम चलो हमार गेहूं काटो चल के। चलो ठीक, तुम मंजूर लेके आओ, हम कटेसर ले आए रहे, ठीक? हाँ, हम मंजूर लेके आ रहे हैं, ठीक, ठीक, जाओ, खेतवा चलो, जाओ, जाओ, जाओ। खाली मूली अब डींगे न मारो, चलो खेतवा। जाओ, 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 चलो, यहाँ बयाना मिल गा, लेकिन काटब इनका थोड़ो, ना इनका मना करब, ना इनका आज काटब, इनका काटब तो कल, लेकिन आज काटब जा, उका जी के हैं 400 बोझ, वो कल इस बयाना देहे परा है। काटब तो एरिया में सबके अब किलम गेहूं हम हैं। हाँ, अरे अबे आ रहे हैं, तुम्हारा आधा घंटा में काट रहे हैं ना, काहे परेशान हो? ठीक, अब किलम गेहूं सबके हम हैं काटब, कोई के मना नहीं करब, साले के जेकिन बयाना सबका ले लिया भाई। यू साला भी आवा नहीं, ट्रैक्टर लेके लागत रात में पहुंची आए, ला फोन लगाए। कहाँ रहिए रे? अबे ट्रैक्टर लेके आ जाओ जल्दी, अभी गेहूं खांदे चले गए। हाँ, न तुमका अबे उठा के यहाँ सुधारे लगा भाई। रख, क्या लेने के, जल्दी आओ। अब इकलम ई सीजन में दुई तीन ट्राली गेहूं इकट्ठा करे का यह कटेसर तने, और यह कटेसर इकलम बेच डारब गेहूं सबके खांद के।